गोंडा में बृज ओकर जरहा है, जब न तब हमरे ऊपर गरमात रहती यार। अच्छा। बात है यार, एक दिन हमारे ऊपर चटक गए हैं। अरे यार, तू यहीं बैठा, होलिका में लकड़ी काटे न चलबा का? नाहीं यार, हम ना जाबे, हमार पेट पिरात बाटे। और हे के है? ये हमरे बड़की मौसी के बेटवा, इहो चले लकड़ी काटे। जा बे टंगारी लइके आओ। रुको जरा, सबर करो। संघर्ष कइके जे अड़ जाए, हर मुश्किल से चल, केर के चले के बा? घपोलम बगिया में चले के बा। अरे यार, ओकरे बारी में नहीं चले के बा, उ बहुत खतरनाक आदमी बा, लड़कियन काट के फेंक देत है। हमरे रहते हुए तो डरात है, हम अपने गाँव के रंगदार है, मारत मारत कलर छोड़ाई देबे। दे कुल्हाड़ी ते, चल आगे। शौक बढ़ा, उम्र बढ़ी, बढ़ी। कौन पेड़ हवे? यही है। खात बाटई रंगदारी में सबके ई बाप बाटे। टमाटर पे हाथ ना लगाए चाहे, ना टमाटर फूट जाए, तो मुँह छिट्टा लग जाए, ठेल। अच्छा। अरे तारे कौन गड़िया में हाथ डालत रे? जल्दी चढ़ा घपोलना, आ गया तो गाड़ा बाट। चल रे। अच्छा। अरे मारे। टंगारी दे रे। ले पकड़। अच्छा। जितना ढाई बा कुल 31 काटे, तुन ढो ढो धरे जाबे। जल्दी जल्दी काट दे, घपोलना आ जाए। अपराधी संगे जीवन हमर पार न होए। घूमी फिरी खुल्ला आवाज, मेरी जान साथे खड़ा बाटे। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कौन कोई सरवा हमार पेड़ काटत बाटे? अच्छा। चर्चा कोसों दूर बा, सब कहाँ। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। रख रे, भाग, घपोलना आइ के, भाग। कवन है रे तई हमार पेड़ काटत है? कैसे पूछ के लकड़ी काटत है रे तई? घपोलना के जनते नहीं कितना खराब आदमी बा। मारे पुजारा के गाड़ी पे दांत झरे मोहे के। उधर। रुक, उतरा थे। अच्छा। कैसे पूछ के लकड़ी काटत रहे रे तई? ये हमसे बहुत बड़ा गलती होइ गई, हमके माफ कर दे, अपने मौसी के यहाँ आए रहे। अच्छा ठीक बा, जो। हाँ भैया। रुको जरा, सबर करो। ए, गाड़ी स्टार्ट कर। नहीं, नहीं, नहीं। लेकिन, ए, रुक, पकड़ मार, जो, पकड़।